काहे एक बार के ना, 4 दिन हो गए। हमरे दीदी, थरम लागत है, चोर घुसुरिया है का? अरे, हम कहा थे, अरे, चाहे का, छोड़ दे, बस कपड़ा सपड़ा ना फाड़ा हमार। अरे, कहा अरे, चोरी कर, चोर। अरे, चोर आए, मारता। बाबू के अपने कहे खिलौने लाए जा, ना लाया, खुदे बनाए ले, उनके तेले न लगाऊ। एक, दुई, तीन, चार, पाँच, पाँच दूनी 10, 10 टायरा गाड़ी बनाउब हम। साला एक खिलौना है हमार, पड़वा सोई गया है, साला दिमाग ना ओकरे पैसा, सारा काम मैन करी। बेरन बची जाए खेते में, ना ढोए के लायक ओकर छाहरे रख दी। हमहिन लायक काम होए ना होए ना। का जनी कहाँ सार बाटे उ। तनी झुराई जाए तो चक्का लगाई। पता ना का काट ले। तनी पानी ले, ये मत ये ला। ज्यादा पानी हो गया। माँ चार चक्का गाड़ियो भीज गए। अरे हे, यहाँ, यहाँ, यहाँ पहले, यहाँ। अरे रे, चला दवाई लेके आए हैं बुखारे का, हैं? फिर तू पानी में खेले लागू टेंटा में। तो का करी बाबू, तोसी का खिलौने लाई देला है ना, वो हम चार चक्का गाड़ी बनवत रहे। अरे दवाई पियन तो तोरे नानी याद आवत ही, अब पानी में खेलब ना मानबू। नहीं बाबू, गलत बोलता, बुआ याद आवत। बुआ याद आवत, बुआ याद आवत है। अरे, अरे, जब तोका रोके रहे पानी में जिन खेलत, काहे खेलता बता? तो का करी, घर बैठे बैठे उबियाई गे रहे, हम कहे जाते खिलौने बने लाई। उबियाई के रोज पकड़िए छोड़ दे हो तू। हम ना जाओ बाबू, बहुत पदावत है। पदावत तो हियाँ, हियाँ ना मेहनत लागत क्या है? हियाँ कौन मेहनत लागत क्या? बैठ के बढ़िया बनावत है। बैठ के बढ़िया बनावत क्या? साले पागल। रह जाऊ पगला, पगला तू एकदम बुढ़ात तक। चल घरे जल्दी। के अब हम चार चक्का गाड़ी बनैले तबे अउबे। मतलब मनबे ना का? का मानब ना, एको रुपये देबो ना करते, खरीदे भी ना, ऊपर से बिगड़बो करत है। अच्छा बता, दवाइये पे कि नहीं? जौन तीत वाला लागत रही, ओका ना पी, जौन तो ओका काहे ना पी, फिर काहे ओका ना पी? तो एकत ना मानत क्या? तो ओके बाद एकत ना मानत क्या? हैं? दवाई पिए में ना, पिता दिया है, हैं? साला सुई भोंकवा देब ना, तो रोबो करबू फिर। हम सुई ना लगवाओ, चाहे दवाई आए, चाहे ना। हाँ, तो एमा पनियम जिन खेला। ठीक है ना? और एक चीज, बिट्टी किहाँ घुघुरिया जाए कि ना, सावन लागा है। हाँ, तो बाबू घरे जा बनाई ल्या, तो लेके जाते ना। बने के लेके जाए का है, बने के लेके जाए का है, गेहूं भर के रखे है बोरिये में, ओका लेके जाए का है। तो घुघरी का करे कहता, ये कहा कि बिट्टी खिए जौन आटा गेहूं पहुंचाई दे। अबे पागल, गेहूं ना कहते हैं, ओका घुघरी कहत हैं। समझे कि नहीं? हम समझ गए। हाँ, ओकरे बाद दू ठी कटहर तोड़ ला पेड़न जाए के, ठीक है? ठीक है। बाबू मसा काटत रहन तोहरे। इतना तेज मरबू हमका, बुढ़ाई दे, हम जोने गिर जाई, मर जाई, हैं? बाबू मसक मारत रहे तोहरे ना है। मसक मार दिया है। हम कहे बाबू के हमरे खून वैसे कम बाटे, मसा पी लेता है। जो एक अब खेला जी ने काटा, काटा। ए बाबू! बाबू, ए खोपड़ी ना खराब करे करे, हमेशा बता देता ही। जब तोका 5 रुपये देबे ना, खिलौने लेबे ना, जौन बनवत है सब नाश कर देता। 10 रुपये दे, अबहीं जाबे घुघरी लेके तो। हम जाब बाबू। हाँ, ओही में अपन खिलौनो ले ले, ओही में अपन रास्ता खर्चो ले ले। हाँ, ठीक है बाबू। हाँ, 10 रुपया अपन खा ले, ठीक है? कहाँ बा, बता दे, हम साइकिल ये लेके वैसन चला जा। ए, ना जाए का है? नहा धो ले, मनई खान हो जाए तनी के, तैयार हो ले बढ़िया से, ढंग से। नवा नवा कपड़वो ना आवे बाबू। अरे जवन बा, पैंट बुशर्ट पहन ले बढ़िया से, ठीक है ना? ठीक है। हाँ, ऐसे ना जाए पगलवन खाना, जे देखे रास्ते में कहे पागल आ, तो का मरबो करी। ज्यादा ना बोलो बाबू, कहा थे चला कटहरवा तोड़ ली फिर। तोड़ के तू ना ला सकते, हम चली तो होए। बाबू हम अकेले ला ना पाओ, बड़ा बड़ा बाटे। अरे छोटकान तोड़ ला, जौन छोटवार हो। नहीं, तू चला, तब चलब, नहीं हम जाब ना। अच्छा चल, चल। बाबू हमरे पता ना कौन में चला गए। बाबू, ए बाबू, बाबू हो। का बा? अरे अउबे यार, कहाँ रह गया? लाद ले है? हाँ, हाँ। का रे, ई का लगा ले है लिपस्टिक और काजर और टीका उका? बाबू, तू ना जानता, हमारे कटहरवा तोड़ के लौटा रहे ना, तो जौन हलवाला भौजी ये लगावत रही ललिया और कजरवा, हमके भौजी ई कहत कहीं ना, एकर लगाए के बाद मनई सुंदर देखाते हैं। हम बाबू सुंदर देखाए बिना लगा। सुंदर देखात, सुंदर। उ मेहरारू के सिंगार हटे, तोहार नाय। मेहरारू नीक लागत ही। तू मेहरारू हो, बिटिनी हो? नाय बाबू, हम तो लौंडा है। हला का पक लिपस्टिक। नाय बाबू, देखा अब लगा ली ने, हमका जा, जा। जा, हमका का करे के है? कुकुर तुहन के रास्ता में काटे। फिर हम जाबो ना करब, अब कटहर उटहर धर देब सब। अरे भाई ना जाबू, और ई कटहरवा ऐसी छोट ना रहन पेड़वा में। नाय बाबू, अब देखा, दीदी खिया जाते, अगर ऐसी छोट कटहर ले जाब तो बेइज्जती होए। बेइज्जती होए, बेइज्जती होए। इतना बड़ा तोका ले जाए के चाही कि बड़वा ले जाए के चाही? नान नान तोड़े बाटू। तो का करी, तब तो तोका कहे चला चला गबत ना भया, हाँ? तो बकरिया के चरावे, बताओ था, जल्ला ये बांध के आवत है ये पे। तो अब जौन तोड़ ली नहीं, हमका लेके जाए दे, नहीं हम बहा देब, जाबो ना कर। साले तोका बड़वा ले गया होता, पक्का खाइए। एमा का कोवा निकले नान नान यहाँ। अब जाए दे बाबू, तोड़ ली नहीं तो लेके जाबी है। हम जानता है ना, साले आदि आ तू, सोचे बा वजन हो गया बड़वार तोर, अब छोट छोट तोड़ ले बाटू के दे लखान हुए। लग जा, लखा दी ना हमका। 10 ठे रुपये दे। जा लौट के हाथ ले हा। बाबू, हम जाबो न करब, मैं कपड़ा सपड़ा सब उतार दे। अबे भाई, आए ना। ये तो कहा था जो ना तैयार करा के बाद कहा था, आए ना। अरे यार, बेटवा जा यार, आए के बाद ले ले हा यार, पक्का दे बात तो का। चला ठीक है, जा। हाँ, जा, जा, जा बेटवा, निक्कू आ तू, जा। और संझा तक चला आया। ठीक है, चला ऊपर। हाँ, जा। ये एक बन की सही है, कहो। कब बे साले तोहका देखात ना, रुक। देखात ना, देख के ना चल सकली, लड़ावता साइकिल। हैं? भैया, गलती हो गई, ब्रेक ना लाग भैया। साले ब्रेक ना लाग तो कहा साइकिल आ गाड़ी होता? अबे तो गोड़ तोड़े रहे तू। गाड़ी ना चला पाई भैया, बे साइकिल ही सिखाता है। साले साइकिल ही सीखे के जगह है, हैं? सीखे के जगह है, चाहिए? ना चलाई क्या? तनी सही से चला करा, बताए देत ही। ये ना सीख पाया, घरे सीख लेता तो हियाँ निकरा करा, समझे? कहाँ जाता है? भैया जात रहे रिश्तेदारी घुघरी लेके। अरे रिश्तेदारी जाता, कहाँ जाता होगा बताऊ बे? जीजा खिया। ई साला पागल है का बे? अरे तोरे जे कुछ नाम वो महक ना है। इस तरह से हम होता है जीजा बन सकी थी। तू कैसे हमार जीजा बन गया? बताई कैसे बनब? हाँ? मारा यार, एक ऐसा ना बोले। अबे तोका अपने जीजा के नाम ना पता है? पता बा, सब मोच्छड़ मोच्छड़ कहा थे। अबे साली तो घरे के नाम होए ना मोच्छड़। हाँ। कबे कटहर अपन दीदी वाले लग जाता का ते? हाँ भैया, वो बाबू कहन ले जा। अबे कटहर के लखुआ मारे है, ए कौनो नीक कटहर ले होते तब। भैया, ये पेड़ में फरे रहन, बाबू कहन छोट छोट ले जाए। अरे यार, ओकर कटहर के छोड़ा, एकर हियन गेहुआ देखा कितना मोट मोट होत है यार। हाँ यार। कबे हाइब्रिड वाला का, कहाँ से साला आया? ये मूंगफली के दाना है। हाँ, हाँ भैया, हमरे किए ना गेहूं ऐसे न होत है। ए हो, एकर साथ देखे काजर लगाए है हो। काजर ऐसे ना लगावा जात। रुका बतावत हई हम। लगाओ बे ओमा। एस लगाओ जात काजर, समझे? अब तोरे नजर ना लागे। ठीक है, जाए भैया। जा भग। ए गाँव जे आवत ना, पहले हमसे इजाजत ले, समझे? निकल हियाँ से। अब मजा आई। आओ, चला। चला। ताई, एक बार के ना, चार दिन हो गए। हमरे दीदी, थरम लागत है चोर घुसुर गया है का? अरे, हम कहा थे, अरे, काहे का, छोड़ दे, बस कपड़ा सपड़ा ना फाड़ा हमार। अरे, कहाँ अरे, चोरी कर, चोर। अरे, कौन है रे, मारता है, अरे, छोड़ दे। अरे, मेरा आए, अरे, तो जीजा है, जीजा। अब बोला ना साले नहीं के, मूड खराब कर दे हमार। तोहार बहिन अलग से मारे साले, तू गिरा के मारे लाग्या। हम जान ना पाए जीजा, हम जाने हमरे दीदी घर में कोनो चोर घुसा है। अरे, अब हम तोहका बहिन भाई के चोर नजर अउबे करब। ये नहु है आरोप लगावत यहाँ। एक दाई ना, दू दू दा होई के तीन तीन का एक देखता। ये नहीं फारे यहाँ। ये नहीं फारे यहाँ। हम सोचे जो ना थे, तोरे कपड़ा ना अपने दे दी फटा फटा पहन। अरे सारे, ये इसके तू कंजूस। बतावा साला करिखा पोत के निकला बा करे, कहूँ तो इतना मारा गए कतौ। मारा ना गए, नहीं मारा गए। तो तोरे गाँव ना आवत रहे ना, तो एक जने रोकाए के हमका मारे नहीं। के मारिस तोका? कौन एक सालक मजाल जौन तोहका मार देस, हमरा रहते हुए? नहीं, नहीं, जानता हूँ, बड़ी बड़ी दाढ़ी, मूड़ मुड़ाए, टोपा लगाए। अच्छा, अच्छा। भैया, कैसे आए बाटा तू? दीदी, घुंघरी लेके आए बाटे हम। घुंघरी लेके? हाँ, वाह बा। अच्छा, अम्मी भेजे बाटे का? हाँ, हाँ। कहो, सब बात तो सही है। ई हंडली में का टांगा? तनी आवा देखी तो। हाँ जीजा, बड़ा बड़ा कटहर। का होई तोहरे हियाँ इस तरह कटहर होत है? हमरे हियाँ साला इस तरह बड़हर होत है। ना, नाहीं जीजा, ये हमरे कटहरे के पेड़ में ये फरे है। अरे अच्छा, मारा लइके चला आया यहाँ कटहर। कम से कम तोसी ज्यादा समझदार बा, उ कटहर लइके, तोरी में चोर तो ना बाटे उ। हम कहते बाबा चोर तो ना कहो हमका। और पैसा चोरउबे तू? और पैसा चोरउबे? अरे ना, कान पकड़ के उठत बैठे थे, हम कबो ना चोराऊ पैसा, हम ना चोराऊ। ज्यादा ना पागल ना बना दे, हमका बता देते तोका हम। कहते दीदी, ले जा का सब धई ले ना। उतारत है साले साहब, अब आए हदात तो रहबे करबे। हाँ, चलो दीदी, एकर रखम जीजा लेके आवत है। का हो? हाँ जीजा। तोहरे हियाँ गेहूं यार बड़ा मोट मोट है। हाँ, हाँ, हाँ जीजा, अबकी बलिया यो यो रही। अरे देखी तो यार कौन ब्रांड तू लगाए रहे। अच्छा ही बताओ जीजा, केथा बिना दीदी तोहका मारत रही? अब जरा फालतू ना बोला। नहीं, हमहू बताओ तो एक बात हमहू बताए तोहका। असल में पैसा रखे रही, हाँ। चोराए चोराए 3-3 दिन रह जाए दारू पी। ना जीजा, तू दारू पियत है? हाँ, दारू पिए थे, का हुआ, दारू सूंघी जात है। कहो। हाँ जीजा। का भाई तू लेके आया? गेहूं। पगला गया है का तई? आटे नीमी गूदी। हाँ, कहाँ गऊ? हे, यह देखा का लेके आए हैं तोहरे भैया। वो जीजा जानता है? हाँ। का भा? या घुंघरी लेके आए हैं नीमी गूदी। नीम बिन के बिन बटोर के लेके आए बटन। जे, अरे ना जुहात रहा, लाइन जी ना होते। अच्छा, ज्यादा बोला ना, बता देते तोका हम। नहीं जीजा, जानता बाबू दुई बोरी में भर के रखे रहे, हमका लागत दूसर के में गेहूं रहा। ये तू है सारे पगल घंटिन पूरा लइके चला आया बात बाटे। नहीं, हुक्का आई जे ना, एक तेल पिरा देब। तेल पिरा देब, लइया रखा। उतारा लइ चला। अरे अब हम लाइन जाब ना। तो का हम लइ जाब का? मारन तेज रहा तू, ऐसे कमो कइ लेवा करा। हाँ, तू बहुत अच्छा काम करत है ना।